रहबै ना हो, अलग रहबै ना, पिया बाँटा बखरिया, अलग रहबै ना, पिया बाँटा बखरिया, अलग रहबै ना, हो पिया बाँटा बखरिया, अलग रहबै ना। ए हाँ, एक रील बन गए, एका छोड़ दी जल्दी से अपने चैनल पर, वायरल होइ जाए। ए हाँ, गवा। लावा यही लागे एक रील और बनाई दी, इहो छोड़ दी। हैं, काव करइन के बा हमका, दुई जनी हइन करबै करी हैं, हैं नहीं तो। वैसे बहिनी, हमरे नैहरे में हमार नेवासा बा, और वैसे हमरे एतना धन बाटे, का करे हम टहल करी, जेकर गर्जी हुए सात फेरी करबै करे, हैं। हमरे ससुरारी में धन बाटे, बूढ़ा बुढ़ऊ हमका खुदे मोहात है, हमका कुछु ना बोलते। अब हम चाहे टहल करी बहिनी, चाहे ना करी, हमें कौनो दिक्कत ही नाहीं ना। आ दिक्कत त बा उनके दूनो जनी का। हैं, त फाई फाई कई के मारे, आ का करे हम करी? यही दूनो जनी माजे धोवे या बनावे, बने बने धरे रही हैं, आराम से खाब, आ खाए खाए वल्लभ सोउब, रील बनाउब, केहू हमार का करे? जब बहिनी बूढ़ा बुढ़ऊ हमका कुछ बोलता ही ना आया है, मनसेधू हमार कुछ बोलता ही ना आई ना, त जेठानी का काव डराई? जेठान माने का हुआ थिन? हैं, नहीं त जेठान माने माछी के पाद। हैं, जेठान माने कुछ ना समझित। यही वैसे चिल्ला करे, कौनो हमारे फर्क ना परत। आराम से खाई ली थी बहिनी, बनाए रही है, पूछी है ना, तब हम जाके निकाल के लाग परस के खाई ली थी। आराम से सोई थी, आ यह रील बनाई थी। यैसे मौज करब, आ यैसे देख देख दूनो जनी जराए। अरे का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हो हमरे मनवा कई मिलल परानी हो। छोटका, ए छोटका, यह देखा, आई गई माई रंग मा भंग डारे। का जानी का 24 घंटा दरवाजा बंद कई के वही घर ही महाली रहत है। एका कुछ करइन का नाय मन का। छोटका, सुनत हयू हो कि नाय? दरवाजा खोलबू? अरे मई माई हो, आज तो दरवाजा लॉक करे भुलाई गए है। ओठगाइन है तबो जानती है दरवाजा बंद बा। अच्छा, आए है हमका टहल करे ताई बुलावे। हम टहल करे जाबे? तब टहल ना लुआठ करे जाब। रुकी रहा, लागत बा कौनो न कौनो बहाना बनावे पड़े। नहीं अबे ऐसे देख लइहे ना रील बनावत, तो कहिए चला टहल करा। रुक जा, रुक जा, हम तुहे देखावत है अपन असली नखड़ा। अरे माई हो, अरे दादा हो, अरे बापा रे, अरे मोरी माई रे। हे भगवान, कब से गोहरावत है, दरवाजा ना खोलत ब्या। अरे, ई तो दरवाजा खुला बाटे, खाली ओठगावा बाटे। देखी का करत यहाँ नानी। अरे माई रे, अरे बापा रे, अरे बापा हो, मुड़वा फाट जात बा। आय, आई रे मोरी मैया, अबले दुआरवा खड़ी रहन, तबले तो कुछो ना सुनात रहा। और जैसे घर में हलेन तैसे ई तो कहराई लाग। छोटका, ए छोटका, का भा बा, कहरती है यू? अरे दीदी, अरे दीदी, कुछ पूछा ना, एकदम बहुत जोर मार मूड़ पिरात बा, एकदम कपरवा फाट जात बा। अरे राम हो, अरे माई हो। का बहिनी, दिनक तू पसरी रहा तू यही कोठरिया में, तब तोहर मूड़ पिरात बाटे। आ दवाइयो आई मंगाई खाई ले हुआ तू देवर जी से, काहे ना दवाइया मंगायू? अरे दीदी, अरे दीदी, दू दू गोली इकट्ठे खाए है दर्द वाली, तब कौनो आराम नाय ना दीदी, बहुत जोर तबीयत खराब बा हमार, एकदम उठे के मना नाय कहत बा दीदी। अरे मोरी माई हो, दू दू गोली इकट्ठे खाई ली बहिनी दर्द का, तब नाय मिटा, कवन पिराई पिरात बा एनकइ मूड़। हे छोटका, तू दिना भी यही घर ही में परी रहा तू, हवा बयार लगबई नाय करे, तो तबीयत खराब होबई करे। अरे तंची दुआरे मोहरे निकरा, उठा बैठा, कुछ टहल करा, कुछ काम धंधा करा, तो दिमाग वहीं बटा रहे। दिमाग कहूँ खर्च करबे नाय कर तू, तो दिमाग खराब होबई करे, मूड़ पिराबई करे। का दीदी, तू गजब बात कहत हयू। हियाँ वैसे हमार एकदम रहाइस नाई ना, तू कहत हयू चली टहल करी। देखा छोटका, तू रोज रोज कई नाटक फानी ले हयू। जैसे कौनो टहल करे ताई बलाई थी, तैसे तू कौनो न कौनो बीमारी के नाटक कई लिया थू। अबहीं कलिहा सबेरही से परी रही हो, दोपहरे आए के तुहे उठाएन, आ तब्बो तू कहे लागू कि हमार पेट पिरात बाटे। आ जैसे कुल टहल होई गए, खाना पीना बनी गए, तैसे तोहरे पेट के पीरा हेराई गए, मिटी गए। ई तू बहुत नीक काम नाय करती है। अरे अब आए हऊ, तुहे आए 6 महीना होई गवा, कम से कम काम धंधा करा, खाना पीना बनावा, और हमहू जीजी बहरे टहल सम्हारी ली। हे देखा दीदी, हमार तबीयत जब ठीक नाई ना, तो हम कुछ कई धाई ना पाऊ। वही करा उधारा दोनों जनी। मने तुका 6 महीना आए होइगा बहिनी, 6 महीना में एक्को दिन तोहार तबियत ठीक नाई ना, रोज तोहरे बीमारी दाबे रहत है। का जानी कौन बीमारी लइके आइ गए हो नैहरे से। ए देखा दीदी, नैहरे में हमरे कौनो बीमारी नाई रही, जानी कि नाई? जब से यहीं आए तब से हमरे बीमारी पकड़ लेहेस। का करी, का हम जानबूझ के बीमारिया पाले हई? जब रोजे हमार कुछ न कुछ पिराइन लागत है, तो हम करबै का करी? चुपाई मार के जा जीजी, वैसे हमार मूड़ पिरात बा और हमार मूड़ ना पिरवावा, जानी कि नाई? हम कुछ करब वरब ना, जा कहीं करा। करा, आ चाहे उखारी पारा, है नहीं तो फलानी तो हइये है इनका लगता है। सब बहाना बने बने परी रहा, और हमरे सब यहीं अकेले कई कई मरी। बहुत होइ गए इनके नाटक, 6 महीने से इनके नौटंकी देखत है। आज हम जात है जीजी से कहब। हाँ। माई नाही तो आए रही हमका काम करे के बुलावे, हम काम करे जाबे, वही करे और चाहे मरे, हम कुछ ना करे जाब। हाँ। के बोआवै जोन्हरी हो, के बोआवै जोन्हरी, नदिया नरवा के किनरवा, के बोआवै जोन्हरी। के बोआवै जोन्हरी हो, के बोआवै जोन्हरी, नदिया नरवा के किनरवा, के बोआवै जोन्हरी। बड़की जीजी, ए बड़की जीजी, कहाँ बारे दखिनाही, का आवाज जर के कोइला भई है? का थई बड़की जीजी, खीसी ना निकार, हमार देहिन जरत बे और कुछ ना है। काहे, का होई गा रे दखिनाही? कहो हे जीजी, ई बतावा, तू तो सबेरे उठ के चली जात हू गोबर पानी करे, ओकरे बाद फिर आबू, खाबू पीबू, चली जाबू घास पात करे। आ हम अकेला यही घरहिन में मांजी, सैती, दुआर मुहार बहारी, सबका कपड़ा लत्ता धोई, फिर सबेरे नाश्ता बनाई, फिर खाना बनाई, फिर संझा खाना बनाई, फिर रात के बर्तन मांजी अकेले। हमहू जीजी करत करत अकताई गए हई। अबले रहा जीजी, कौनो सहारा नाई रहा, त कौनो न कौनो खान करत रहन, लेकिन अब तो छोटका आई गई। का उनका नाई चाहे कि कुछ कराई धराई लिए? जब देखा तब 24 घंटा वही कोठरिन महली रही हैं, 24 घंटा उनका दरवाजे बंद रहत है। ई बात तो सही कहत है दखिनाही। मान लिया नई नौसर रहिन, 1 महीना नाई किहिन, नाई किहिन, अब तो उनका आए 6 महीना होइगा, अब तो उनका कुछ करवाइन का चाही। मान लिया तू खानवा बनावत हू तो बर्तनवे मजाई लिया करे। अरे जीजी, मैं बर्तन मांजी है? अरे जब खाई थरिया धोबे नाई करते तो पूरा बर्तन साफ करिए, जानती हो? बर्तन मजिहे तो उनके हथवा न करिया होई जाए, नहवा न टूटी जाए, जौन खुरपा से रखा है बड़ा बड़ा फरुहायस। अरे हम कही इतना बर्तनवा मांजा करे तो बाहर के चौकवा ही लगाई लिया करे। अरे जीजी, एक दिन हम कहेन, छोटका, हम बर्तनवा मांज लिया था, तू चौका लगाई लिया, बहारी लिया, और वह सैतनिया धरी बा, मैं माटी भी आई बा, और वही से चूल्हा पोत दिया। कहत है, "छी, छी, छी, मैं ये मिट्टी हाथ नहीं लगाऊंगी, काली काली मिट्टी, मेरा हाथ गंदा हो जाएगा।" अच्छा, तो ऐसे अंग्रेजी में बोलत है, हमसे तो ये ऐसे अपने सबके खान बोलत है। नाही दीदी, कभो कभो हमहू से हिंदी में बोलत हिन, और कभो कभो अंग्रेजी झाड़े लागत हिन। हमसे जइहा अंग्रेजी बोली है ना, तो हम उनका कुल अंग्रेजिया झाड़ लियब, है नहीं तो। वैसे है दखिनाही, ई कुल कमीना बूढ़ा बुढ़ऊ के हुए, बूढ़ा बुढ़ऊ खपड़ी चढ़ाए हैं, तबे आज अपने मन के भए हैं। अगर बूढ़ा बुढ़ऊ बोलत होते, तो अपने मन के ना होते। और का हो जीजी, 6 महीना होइ गए इनका आए, और का बूढ़ा बुढ़ऊ नाई देखात है कि काव करती हैं, काव नाई करती हैं, कि उनके सबके आँखिया फूट के बहि गई बा। अरे मझिली, अब्बे हम 5 मिनट की ताई खटिया में बैठ जाई, तब तो जैसे बुढ़िया का अखिया में दूरबीन लागी रहे, तुरंतै हमका देख ले, कहे बैठी है यू, टहल वहल नाई करे के बा, आराम करती है बैठ के। वैसे तो हमरे सथवा करत हिन जीजी, अब्बे हम चाहे पूरी टहलिया कहे के बाद 5 मिनट की ताई सोचब कि जाई वाला जाई, तो बुढ़िया कहे, "इहो कौनो सोए वाला दिन हुए, जेठ बैसाख लाग बाटे, तोहरे मारी एकदम सौता परा बा, रतिया पहरा देहे रहत हू।" 72 बात सुनावत हिन। हाँ, सही कहत है, अपने दूनो मिला कुल टहलिया करी थी, अपने सबका देख के बुढ़िया जरबाव करत है। उहे तो जीजी, छोटकी कुछ करबाव नाई करते, तब बूढ़ा वही का पच्छा लइके चलत हिन। ओका कभो बोलबे नाई करतिन, कौनो चीज तय कहबे नाई करतिन कि तू टहल कइ लिया, कि कुछ कइ लिया, कुछ ना कइ लिया। एकदम कुछ ना, सतव सत्य जीजी। अहे मझली, भल ओकरे खानवा पची जात है। दूसर मनई हुए बहिनी, बिना केहे ओकरे खाइन न जाए। ई तो वल्ले वल्ले बैठे बैठे का जानी कैसे पचाई लियत है। अरे जीजी, रोजा बीमारी रहत हिन, लेकिन जब कहा एक्को टेम का खाना इनसे छूटे। सबेरे नाश्ता करिहे, चइहो पीहे, दोपहरे खाना खाइहे, संझो खाना खाइहे, और कहिहे हमार पेट पिरात बा, हमार मूड़ पिरात बा, हमार हेई पिरात बा, हमार होई पिरात बा। अरे बहिनी, कुछु ना पिरात बा, कुछु बीमारी ना, खाली नखड़ा हुआ है, नखड़ा। ओका त हमहू जानत हई जीजी, नखड़ा ही करत है, नखड़ा है। का रोज रोज ना केहू बीमारी पकड़े रहत है। हम तो कहत हई जीजी, चलो आज बूढ़ा से कहा जाए। हाँ, ये से काम ना चले। और का रे मझली, कहाँ ले अपने दोनों मिला फाँय फाँय कइ के मारा जाए। सोचा जात रहा कि छोटका आइ जइहैं तो चूल्हा चौका संभार लेइहैं, अपने दोनों जनी बहेर टहल देख लेब। हम आपन कोयर पाथि ले आउब और तू गोबर सोबर पाथि लेबू। तवन हो देखा बहिनी, एक जनी और बढ़ि गई एक्स्ट्रा, अब और दूना दून टहल करे के परत बा। कहो जीजी, ई बतावा, मजे से बैठे बैठे खाती हैं, अपने सब कुल संभारे है, कुल करत है, तो का वो हिस्सा न लेइहैं? अपने सबका बूढ़ा कुल दइ देइहैं हिस्सा? अरे बहिनी, हिस्सा तो पहिले बँटाइ लेइहैं, अपने सब पाछे रहि जाबे। अब हे जीजी, हमरे गर्जी नाई ना, चला बूढ़ा से कहा, कहा करे ना नहु, हमहुन फालतू नाई है कि हम सब दिने करबे। और का रे मझली, चल यही लागे कहा जाए। जब जब चैत कुआर आवेला, हे हो, जब जब चैत कुआर आवेला, दुर्गा माई जी के डोला हमरे द्वार आवेला, दुर्गा माई जी के डोला हमरे द्वार आवेला। जब जब चैत कुआर आवेला, हे हो, जब जब चैत कुआर आवेला, दुर्गा माई जी के डोला हमरे द्वार आवेला, दुर्गा माई जी के डोला हमरे द्वार आवेला। अरे हे बूढ़ा, डोला चढ़िउ बाद मा, पहिले हमार सुना। का होइगा मोटका, कौन आफत आइ गए? का कही बूढ़ा, आफत आइ गए? अरे आफत तो आइन बाटे, बिना आफत आए नाहीं तोसे कुछ कहे आए है। हाँ तो बताओ तू कहे ना कौन आफत आए बा? कहो अम्मा ई बतावा, जब हमरे दुइ जनी रहन तब फाँय फाँय कइ के अकेले घरहूँ बहरहूँ मारती रहन, अब छोटका आइ गए हैं तो का मैं ना कुछ करे धरे लायक हैं कि चूल्हा चौका कुछ जाके करावे? अकेले हमहिन दोनों जनी करी? और नाहीं त का? का वही हिस्सा न लेइहैं, हमरे सबका हिस्सा दइ देबू बूढ़ा? काहे ना मन से कहा तू कुछ करे का? अरे तू अबहीं नई नई बाटे, तू सब जनी पुरानी होइ गइउ, लड़कुअर फड़कुअर होइ गइउ, तो तोहरे सबका करइन का चाही। आहाहाहा, खूब कहती है बूढ़ा, का हम नाई कहियो गउने आए रहन, हम नाई नई नई रहन? जब हम गउने आए रहन, त जौने दिन डोला उतरी रहन, ओकरे दूसरे दिन हमसे चूल्ही चौका करावे लागी रही। रेलिया बैरन पिया का लिए जाए हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लिए जाए हो, रेलिया बैरन। जौने टेसन पिया टिकट कटावे, जौने टेसन पिया टिकट कटावे। पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाए हो, पनिया बरसे। पनिया बरसे टिकट गली जाए हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लिए जाए हो, रेलिया बैरन। रे मोरी माई रे माई रे मोरे बापा, बहुत जोर एकदम करिहइया जैसे अइँठि गए। बतान हऊ बड़की जीजी, तिनची और उखाड़ लिया, तौने बड़ा बड़ा बोझ होइ जाए। एक बोझ आज की ताई, एक बोझ बिहान की ताई। भैंसिया चारा पानी कराए के आवे गवा बाटे, और अब चला जे पानी वानी देखाई दिया जाए। अब जीजी, ये ठंडी में पानी वानी पीबा ना करतीन गइया भैंसिया ज्यादा। गर्मी के दिन थोड़ा हुआ कि मार ढोकासी होई ग होइहैं। अहे जीजी, चूल्हा चौका कौनो टेंशन नहीं, नहीं ना। छोटका हइये है, खाना वाना बनौबे करिहैं, बर्तन वर्तन मजबे करिहैं। और का रे छोटकी, मने जब तय घरा रहती रहे, तब नाई करती रहिन, लेकिन अब तू बहरियाई गए हो हमरे साथे खेते बारी, तब तो उनका झक मार के करे के परे। अब कहाँ छुट्टी पइहैं? एक मारत कहा था दीदी, चला और उखाड़ लिया जाए हररवा, एक बोझ आज काट दी, एक बोझ धई दी बिहान की ताई। बिहान तौने आवे के ना परे हरियरा फरियरा उखाड़े। अच्छा, आज दुई बोझ उखाड़ लिए, बिहान ना उखाड़े के परे। अब बिहान काउ करबू? अरे दीदी, आराम करा जाए, और काउ करा जाए? अच्छा, आराम करबू? तू का सोचत हऊ दखिनहा कि तू घर बैठ के आराम करबू, सोबू, अब बूढ़ा तुहे सोवे दइहैं? अरे बूढ़ा खदेरिहैं डंडा लइके। ए का जीजी, जब छोटका कोठरिया बंद कइके दिन अब सोवथिन, तब त बूढ़ा कुछु ना बोलतिन। अब अपने दुनो जनी बोलिहैं, डंडा लइके खदेरिहैं। ए जंतु ना बहिनी, जब बूढ़ा खुदे मन बड़ किहे हैं छोटकी का, दुलार किहे हैं, तो का करे बोलिहैं का? खाली अपने दुनो जनी बोलिहैं, वे कुछु करे, उनका कुछ ना बोलिहैं बूढ़ा। लेकिन जीजी, दादागिरी बूढ़ा का अच्छी ना लागत हमका जानियो। पतोहुन का देखा, एक्का भाव देखा, नहीं तो दुई आँख देखे के नहीं चाही। ए का करबू बहिनी, बूढ़ा खूब खपड़ी चढ़ावत ही है, कहियो भगवाई करिहैं। अच्छा ये जीजी सही कहत है, अब हमारा मन नाई कहत बा उखाड़े का। आवा चला भागी चला जाए। उहे तो कहत है। चला जीजी चला, उठाई ले बोझवा लेके चला, भाग चली छुट्टी, बिहान फिर चला आवा जाए। अरे छोटकी, तनी मजे मजे चल, काहे के इतना अकतान है? कौन टेंशन है बारे मझिली, छोटकी खाना वाना बनाए न हुए, अब चली आराम से खाई लिहू, सोइउ। अरे जीजी, पता नाहीं बनाए हैं कि नाहीं बनाए हैं, कौनो पता बाटे? बहुत किहे होइहैं, बर्तन वर्तन माँज दे होइहैं जीजी, झाड़ू वाड़ू लगाए दे होइहैं, पोछा वोछा, खाना काई बनाए हैं कि नाहीं बनाए हैं? अरे बनइहैं काहे न बहिनी, का सारी जिंदगी तू ही बनउबू? उनका आवत जात 2 साल होई गवा, अब न बनइहैं त कब बनइहैं? बहिनी, उनका तो एक दुइ महीना बाद कुल काम करे चाहत रहा, लेकिन बूढ़े जब खपड़िया चढ़ा हैं, कुछ करइ नाहीं देतिन, तो का करबे करे उ? सही कहत हऊ जीजी, जेतना दुलार बूढ़ा छोटका करे हैं, वतना दुलार अपने सबका कभौ नाहीं किहिन। अरे टेंशन ना ले रे मझिली, जेतना दुलार मांधर किहे हैं ना, वतना भोगबो करी है, कहियो न कहियो। का बताई जीजी, आज हमें पहिले दिन चूल्हा चौका से छुट्टी मिली बा, आज हमें बड़ा सुकून मिलत बा। ऐसे मझिली जब तई आवे लागे है ना शुरू शुरू में, हम चूल्हा चौका से छुट्टी पाए रहे, तो हमहू का बहुत खुशी मिली रही। ए जीजी, चला देखा आज का बनाए हैं इन मलकिन। हाँ, हाँ, कहिया से तरसत है अपने सब 2 साल से। चला आज छोटका हाथे क बनावा खावा जाए। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। सास देली गारी, ससुर से प्यार, ससुरार के दुलार। हाय, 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 हाय। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। रे मोरी माई रे माई रे मोरे बापा, बड़की जिज्जी कहती रही कि चला नीक नीक बना हुए, अब्बे दबाई के खायू। अहो देखा, हियाँ देखत है, अबहीं न मजना भवा न सैता ना। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए भगवान, अब कवन आफत आई गए? हथवा गोड़वा धो भारू के है बा दखिनाही। ए बड़की जिज्जी, हाथ गोड़ धोए बाद में, पहिले हियाँ आवा। का मझिली, कवन आफत आई गए अब? खाना परसे है का? हे, का बनाए बा छोटकी? ए, चुप रहा तू बड़की जिज्जी, देखत हऊ, जैसे के तैसे हम रसोइया छोड़ के गए रहन, वैसे के वैसे परी बाटे। ना अबहीं बर्तन मांजा बा, ना झाड़ू लागी बा, ना पोछा भवा बा। अही रे मोरी मैया, सही कहत है रे मझिली, ई छोटकी बर्तनवा नाय मांजे बा, ना चूल्हवा पोते बा। जिज्जी, ई बतावा, वतनी दूर तू हमका लइके गए हरियरा उखुरवावे, तोरे साथे साथे हरियरा उखुरवाएन, फिर लइके आएन, वैसे हमार हालत खराब होई गवा। अब चली हम बर्तन मांजी, बहारी, सैती, तब चली खाना बनाई, कुल घरन का खवाई। ये मझिली, हम कही थी छोटकी करत काव रही, का ओका नाय समझ में आवे चाही कि दोनों जनी चली गए हैं खेते हरियरा सरियरा उखारे, तो हम बर्तन मांज ली, सैत ली, खाना बनाई ली। गौने के दुलहिन तो भई नाय है वे कि काल है गौने आइन ही, टहल करिहैं तो उनका केहू देख ले। 2 साल होई गवन का आवत जात, अब केतना दुलार करिहैं बूढ़ावन का, केतना खपड़ी चढ़ाइहैं। जीजी कुछ ना, अब बहुत ज्यादा अति होई गए, अब एतना अति हम ना देखी पाउब। हाँ, हमहू मनई होई, कौनो जानवर ना होई कि दिन रात हम खटी और सब मजा करें। भाई आज हम बूढ़ा से कुल फाइनल ही कइ लियब, आज वारा न्यारा होइन जाए। चल मझली चल, चल हमहू तोरे साथे है। अब ई अंधियारी ना चले बूढ़ा के, दू जनी टहल करावे, एक जनी सो आवे। ए जीजी, पहिले चला देखी महारानी जी काव करती हैं, काहे नाहीं करीन अक्को कमावा। का देखबू बहिनी, हमका पता बा, वलर के सौतिन होइहैं। और आज वलर के सोवत ही होइहैं, तो फिर जान लिया जीजी, आज फिर भद्दरई बाटे, आज बूढ़ऊ का वनहू का सबका आज भद्दर हम उतार लेब। आज चाहे जवन होइ जाए, चाहे अलगिन बिलगा होइ जाए, लेकिन आज हम जवन नाहीं तवने कई डराउब। ओ देखा दादा, ई अंधियर खेतवा में जाए के करी, घरहू आए के मरी। छोटका, तू यही घर मोररी हऊ दिना भर, रील बनावती हऊ, गावत हऊ, बजावती हऊ, तुहे और कुछ ना जनाई पड़ते। हमरे दोनों जनी खेते गए रहन हरियरा उखारे, त तू खाना पीना नाहीं बनाए पाई हू। खाना बनावे के बतिया छोड़ दिया, तू बर्तनवा तक नाहीं मांजिउ। का तू बर्तन मांजे लायक नाहीं है? 2 साल तुहे आवत जात है गवा, ना तू झाड़ू लगायु, ना चूल्हा पोतिउ। आखिर तू करत का रही यही घर हिन में? ये भतार काटिन लोग, फिर हमरे पतोहिया के जीव का लागिन। हे, हे माई लोग, हे, का बा, कौ, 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 कौ किहे है? का बा हमरे छोटकी जीव का लाग गए है, वो? ए, देखा बूढ़ा का, तब्बे तो खपड़िया चढ़िन बाटे, जब बूढ़ा पुनः चढ़ाए हैं तो। का कहे बूढ़ा, कौ, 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 कौ किहे है? मने कौ, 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 कौ ना करी तो का करी, हाँ? हम खेते गए रहन हरियरा उखरुआवे, तो छोटका मान सहित के चूल्हा नाहीं बार सकत रहीन, खाना नाहीं बनाई सकती रहीन, इतना तू इनका खपड़ी चढ़ाई दे है। काहे बनावे छोटका खाना? हाँ, काहे बनावे? के कहे रहा तोहरे दोनों जनी हरियरा उखारे जाए का? एक जनी हरियरा उखारे गए होते, एक जनी खाना बनावती, काहे दोनों जनी गई हो? अरे तो का चूल्हवा हमरे नाव सट्टा लिख दे है बूढ़ा, बैनामा लिख दे है कि सारी जिंदगी हम ही चूल्हा बारब? अब 2 साल इनका आवत जात होई गई, ये ना चूल्हा बार सकती, ये ना खाना बना सकती, हम इन बनाए खवाई कुल घरन का रोजे। हाँ, हाँ, बैनामा त लिखिन दे है, गर्ज हुआ तो बनावा, खवावा, हमार छोटकी ना जाए बनावे। काहे ना बनाई? बनइहैं बूढ़ा, काहे ना बनइहैं? 2 साल होइ गवा इनका आवत जात, का खाना नाहीं बनाइ सकतीन? खाली बैठे बैठे खाए जानत ही। हाँ, हाँ, बैठे बैठे खाए, तोरे दुनो जनी गर्जी बनाइ के दिया, ना बनाई छोटकी खाना। ई तो अंधियर हुए बूढ़ा तोहर, अपन पेलई ना बतला। कह दिया जीजी, जैसे अब अपने मन का ये करती है ना, वैसे अपने सब अपने मन का करा जाए। अब एक मा गुजारा नाहीं ना, तुहू चला अलगे बनावा खा, हमहू चली अलगे बनाई खाई। ये अपन पतोह लइके बनावे खवावे। सही कहे, एकदम सही कहे। जब अलगे होइ जावा जाए, तब देखित कैसे बनावत खात हिन, तब वो बनावत खात हिन कि अपना बूढ़ा बने खवावत हिन। कहत है बूढ़ा, आज से हमरे दुनो मिला अपन चूल्हा चौकी अलग कइ लियत है, बनाउब खाब, आ जौन हमरे सबका मनसेधू कमात है, कुल अपना धरबे, तोहरे हाथे दियबे न करब। हाँ, जा, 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 कमाई कमाई धरियो, आ बनाई खाइयो, अब हमरे घर का अनाज छुइयो ना एक्को जनी। ना छुअब बूढ़ा, ना छुअब, खरीद के खाई लियब। जा, जा खरीदा खा, देखित केतना खरीदा तू खात हो। बहुत है मशीन है छोटकी दुलहिन हन, तोहका देखे जरत हिन, लेकिन तू टेंशन ना ले, हम तोहरे साथे है। जा, जाए दिया, अलगे बनावत खात हिन, बनाए खाए दिया अलगे। हाँ, हमें तुहे टेंशन नाहीं ना। बुढ़िया हमें खुदे इतना मोहात बिया, हमार सपोर्ट करती है बहनी, तो हमका ज्यादा चिंता करे के जरूरत ही का हुआ? हाँ, नहीं तो बूढ़ा बनइहैं खाबै, अब मजे से टांग पसार के सोबै। रामई हो राम रटन लागी जिभिया, जिभिया कहई हम गुड़ घिउ खाबै हो। ए भगवान, ई बुढ़िया गई कहाँ? अबहीं तक कुछ बनाइसि नाय। हमरे भूख के मारे रहाइसि नाय, न पेटे में चूहा कूदत बा। आ ये बूढ़ा का जानी कहाँ गायब होइ गई? कुछ बनइहैं वनइहैं, खाबै वाबै कि ऐसे बैठी रही? आई देखी तो का करती है बूढ़ा, बुढ़ंचा। मुहवा कहई हम गुड़ घिउ खाबै हो, जिभिया कहई हम, जिभिया कहई हम लेबै हरि नाम हो, रटन लागी जिभिया। राम हो राम रटन लागी जिभिया। आ देखा, हियाँ बैठ के बूढ़ा भजन गावती है। ओहे हे बूढ़ा टूढ़ा, हियाँ भूख के मारे हमार जान निकरत बा, और तू हियाँ बैठ के भजन गावती है यू। अरे तो छोटकी दुलहिन, भूख ही लागी बा तो चला चूल्हवा बारा बनावा, हमहू तो भूखानी है। कब से तो हमहू इहे लखत है बनावा तब हमहू खाई। का कहे बूढ़ा, हम बनाउब खाना? हमरे आसा तू बैठी है? अउ के बनाए छोटकी? अरे, तोहार दुनो जेठनिया अलगेन होई गे हई, रिसियाई के, तब तू ही बनउबे करबू का हम बनाउब? ए बूढ़ा, एकरे चक्कर में ना रहियो कि हम तुहे बनाए के दियब तो तू खाबू। चुपाई मार के जा, मांजा सैंता, और खाना बनाए के दिया हम खाई। अरे, ई का कहत है? तै हमार सासु है कि हम तोर सासु होई? तै हमका बनाए खवाबे, हम तै का बनाए खवा? ए बूढ़ा, सासु हुआ चाहे जवन हुआ, वैसे हमसे मतलब नाहीं ना। जब हमसे कहियो कुछ कराए नाहीं हो, तो हम कुछ करब वरब ना, जानी कि नाहीं? अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, ई तो हम अपने गोड़े खुदे कुल्हाड़ी मारी लेहन। वाह, वाह, बूढ़ा, वाह, वाह, बहुत अच्छा। भल खपड़ी चढ़ावती रहे छोटकी पतोहिया का, भल दुलार करती रहे। अब चला झियला। का हो अम्मा, मजा आवा? बहुत खपड़ी चढ़ाए रहे ना। अब चला भोगा, अब हमरे सब अलगे बनाउब खाब, और इनका तू बनावा और खवावा। हम तो बहिनी, हमरी खाल गलती ना करत जाई तोहरे सब जनी, ना ऐसन पछताबू।